बजारे से दुइ साड़ी लइके आइ गए, पर बड़का मेला हउवइ है, हमार पतोह दुनू पहिरिहीं आराम से। अच्छी अच्छी साड़ी ले आए है, दुनू के ले चली देइ देई। बजार से आइ गए, साड़ी लेके दुलहिनियन के, पता नहीं इन्हन का करत हैं, देखातउ नाहीं एक्कउ। ए दुलहिन, दुलहिन, यहाँ आवा हो। का अम्मा, का चिल्लात हौ? अच्छा, आए, आए, बड़े झटका से बोलावत हौ। जाई अम्मा के सुन ले, बादे में बटोरब बहारब। कैसे अम्मा चिल्लात बाटी, लागत बजारे से आइ गइन का? आवत है अम्मा। छोड़ी, पहले जाई अम्मा के लगे। आऊ हो। का अम्मा, का बोलाऊ? मेहंदी लगावे बिना का? मेहंदी ना है, साड़ी लिया है तो सब मेला बिना। साड़ी? हाँ। कैसन अम्मा, बिना कहे सुने साड़ी लियान दो हो? देखा, तोहे पसंद बा? एक त करिया हम बाटी और चटक चटक साड़ी लियाए दू। ई त हम्मे, अरे अम्मा, ई मस्त बा अम्मा, एका ला। इहे अम्मा, अरे, मस्त बा। छोटकी के लियाए अरे अम्मा, देखा, हम यही कलर साड़ी अम्मा पहिनी थे, अच्छी लागी थे, इहे साड़ी हम पहिने। तू ना, ई सुना बतावत है, छोड़ दा। ई नई नौसर दुल्हनिया एके बिना आइबे। अरे अम्मा, नई नौसर है का? हमार दाँत टूटी बा, हमार आँखी ना देखात, हमार बार पाक गबा, हमहू नई है। तू बड़ी हऊ, तू पुरान दुरान होइ गई हऊ। छोटकी के दे दा, उ दोंगे आइबे, घरे में रहत है। अबे ओके दुलहिन बलहिन है, ओके सब देखत है। हम पुरान दुरान है का? तू बुढ़ाई गई, खातू ना? अरे खाए के बात अलग है। कैसे उ नई नौसर दुलहिन छोड़ा। नहीं, हम इहे लेब। छोड़ तू। न देबो तो। छोड़ा, ई नई नौसर दुलहिन ना। जाए दे अम्मा, अगर उनका निक लागत दे दे। नहीं, नहीं, नहीं। जवन हम तोहे बिना लिया, ई तोहरे नाव से तवन तोहे देबे। ला, ई तोहे बिना लिया। जिंदगी भी जरता ही आए हो, इहो ले ले। ले ली हो। ए, सुना, सुना, सुना। जवन तोहरे नाव से आज तू ला, आवा, हला दुई ठा वाला तू। अरे आवा, नाराज जिन होआ, आवा। नाराज होई ले, काम करबू त नाराज ना होबे। अरे रनिया, उ छोट हउवे, नई नौसर हउवे, दोंगे आइबे, ओके ये सोचे चटक मटक। बस कर, बस कर, बहुत ज्यादा बोले जात हौ। तू पुरान धुरान है वाला, एके पहिरे, ले ले। तो कहत रहो दूध देत है। अरे हला, ले ली, ले ले। काहे से कि हम कहे हम अपना लेबै, जब तू नाराज होत हौ, दुनू ले ले तो, हला, चला, दुनू ले ले। एका ना लेबै, तू मोट खाऊ ना, ज्यादा नजरात हु ले, एका पहिनबू नजराबू ना करिए के लेके आई हऊ। नाही, नाही, हला दुई ठे ले ले। नाही, तू हमरी ओर से पहिने, नजराबू ना, इहे हम पहिने रहा। ला, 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 नाराज जिन, अरे राम रे। जाए द। ले जे दुलहिन तू ओके पहिरू, वो अपन लेहे हैं, ले जाए द। ओके तू पहिरू, हला हमारे के धई द। ठीक बात है। हाँ। उ दुलहिन रही, नई नबेली रही, सोचे चटक मटक रहे, तनी पहिरे निक लागे। दुलहिन बलहिन अंदर रहत है। ये पुरान धुरान होइ गइन, बाहरे भत्तर दौड़त धूपत हैं, तनकी फीके ही रहत का भा, झूठे नाराज होत हैं। जाई देखी दूसर काम। आज हमरे ने थोड़ के चिंता नाहीं बाटे, बहुत चिंता भई बाटे। बतावा, वो नई नई आई गई त हमार पूरा दुलरवा खतम होइ बुढ़िया के लगे से। कहत बाटेन कि तू पुरान हौ, वो नई हईन, आन तान हमें बुझाई बुझावत है। इहे हमें फतलुंगा साड़ी लियाइ दे दे बाटेन। या देखा, इतना हलुक के साड़ी हम पहिनबे, ये हमरे कैसन लागे? बतावा ला, हम पुरान होइ गए, खाई पहिनी ओढ़ी ने। इनकर विचार बाटे, ये पुरान होइ गए, पुराना के न्याय रहा है, अपने उमर के हमका बनाई लेहे बाटेन। चलो, चला, तू माना खूब, छोटकी के मान रही हौ ने, माना खूब। ऐसन दिमाग लगाइब ना, ऐसन दिमाग लगाइब ना, तू का जानबू? तोहई हम तो ना माने के मजबूर कइ दे बड़की के, तू मजबूरन हमका माने लगबू बूढ़ा। तू अबे हमरे चक्कर में परी क्या हऊ? अबे त अकेले रहे मानत रहू। तू बूढ़ा बहुत अनेत कइ दे हऊ। छोटकी आई गई, बड़की कदरई खतम। एका त हम धई देत है कथरी से आई जाए। एका पहिने थोहिन ले भले ले बाटी। बहुतई चिंता बा, करेजवा में आग बरत हमरे। कुल मिला के मिलाई के पैसा जुटा 400 रुपया, चलत ही ले आई बैट। अरे हे छोटकू। हाँ। गलती होई, कतौ जात रहा, टोक देत है। जात रहुए भौजी, बैट आने, आज मैच खेले को ना। हमका 500 रुपये दे देता। हे छोटकू। हाँ। का कहा था, बोलत नाहीं है? भौजी, या कुली मिले से मांग के ते या बैठे बदे पैसा जुटा, हम कहाँ पाई पैसा, कमात एक तो है। भगवान तोहार रोनही आवाजियो बनाई दे हैं, 500 रुपये मांगे तो और दबाई गया अभी है। बतावत, देखत हऊ ना, हम कुछ करती, भैया के भरोसे तो हम बैठा आई, भैया देत हैं तो तई से हमार खर्चा चलतो, नहीं देन हो, ई कपड़ा दे, नहीं लिया रहे तोरे सामान में, तो ही गरो बजरवा लियाई के। अरे छोटकू, ई कुल त हम जानत है, हम का सोचे, साग सब्जी सर सामान आने जात है, तो 1000-500 काम मारा है, इतना धरेन हो बा। नहीं, तो अगर कुछ करत होई तब धरी थे ना। अब देखा था, कौनो चीज लेवे को तो भैया से मांगी 100 रुपया, तुम्हें कहाँ से दे गाड़ी? अच्छा छोटकू, तू ई बतावा, जब तोहरे 1 रुपया नाई बा, हमार बात तोहे खराब न लागे, देवर है छोट समझावत है, अब तू धीरे से कमाई चला जा। कब तक तू अपने भैया के भरोसे रहबा? ई जिन सोचा कि उनकर मनसेधू देत बा तब कहत हईन। आज देत हन, बिहान को उनके लड़के बच्चा होइ जइहें। अबे तोहर कमाई धमाई के उमर समय बा, जौन सहूर गुण सीखे चाहबा कौनो कंपनी में, तब सीख लेबा। नाहीं 4-6 साल और बीते तो सीखी न पाइबे। लेकिन भौजी, भैया के देख के तो ऐसे ना लगत, भैया तो जी कौनो चीज अरे मांगे तुरंत भैया, समय बदलत देर नाहीं बे। अबे हमही हैं, बिहान के चार ठे जब लाइन लागे लागे लड़कन के ना, तब के कहा कि महतारी बाप भुला जही, बाप भाई के बातै छोड़ दे। लेकिन भौजी, एक बात है, जाए के तो हम चला जाई बाहरे कमाए परदेस में, लेकिन हमरे खाना उना ना बनवा आवत। तू पागल है का? जैसे लागत बाटे तोहर बियाह शादी नाहीं भा बा। टनटनाई केतना झक्कास लंबी तंबी दुलहिन बाटे, जाए झटा झट बनाए, फटाफट दुखाया, लिया जा संगे। और ना ड्यूटी में सक्सेस होया, वही कतौ ड्यूटी लगवाए दिए, वो कुछ करे, दोनों जने कमाबा, रुपये रुपये होइ जाए। हमहू फोन ओन करबे, भैया रची मोबाइल में रिचार्ज कराए, पैसा दे, नैहरे जाबे, झट से हमहू दे देवा करबा, मायू बाबू के दे देबा, खेतू बाड़ू लग लगाई चमके, और अच्छे से खाना पान होइ जाए, इतनी पतली शरीर बा, फल फूल जूस वूस पीबे, शहर में जाबा, मोटा ताजा होइ जाबा। हाँ भौजी, बात सही कहा था। सढ़ुआइन तहार नाम रखे हैं पतरकू जीजा। अरे सढ़ुआइन हमार हमसे बतियावत ना, एकदम हमसे 100 रुपया मांग लेस, कहा जीजा 100 रुपया दे दे, हम कहे हमरे ना बाटे, कहे कि निमोहरू मर ना जात है, तोरे पैसा ना बा। पैसा बा जीजा है ना, जीजा ना है तू। ई जमाना देख ला, तोहरे बुद्धि में तो पता न का भवा, अपने मन से ना कमाई जात है। आज तो जाना हमरे 500 रुपये काम लाग, बतकहत है तोहे कमाई जाए बिना। अब मैच खेले ना जाब, आ चलती भौजी ना, तब माई से कही। जवन हाउ तोहार एक ही दोस्तवा कमात हैं, उन्हीं संग पकड़ के वहीं चला जा। जाए बदे तो कहियो मिला, हमें बोलावत हन, कहत हन, "आओ चल, तुके हम नौकरी दिलवाई।" लेकिन सबसे बड़ी चीज सोची तो भैया खाए, भैया के रहते हमें कौन टेंशन बा? महंग महंग लिपस्टिक आवत हैं, साड़ी आवत हैं, कैसे तोहार दुल्हन पहिने ओढ़े? यो बतिया सही कहा तो भौजी। आजकल ना कमाबा धमाबा ना, तोहरे पैसा कौड़ी न रहे, जौन तोहार दोस्त फोस्त आवत है ना, कौनो सेट होइ जाए, हाथ धोइ जाबा मेहरारुआ से। ई बात एकदम सही कहू, काहे के वैसे मेहरारून जानत है, सोचत हिन हमें कितना कमाए वाला मनसेधू मिले, और आजकल जब मनसेधू हन, सोचत हन कितनी सुंदर मेहरारू मिल जाए। बतिया हमरे याद आई भौजी, चहेटुआ के मेहरारुआ, हाँ। उ सरवा हमरे इहाँ नल्ला रहा, ना कमात रहल है, ओकर मेहरारू भाग गई दूसरे के साथे, वो पैसा पे। तब तोहार देखे के बाद ना अकिल खुलता। अरे भौजी, हम तो ना, हम तो खाली भैया के मेहरारू तोहार तो बहुत सुंदर बा, और तू पैसे ही ना तोहरे लगे जौन मेहरारू के चाहे। अबे तक तो तोहे नाहीं पता बाटे, माई संभारे हन, बाबू संभारे हन, और सब दूसरे तोहर भाइयो छिड़क देत हन कमा भैया के बराबर पैसा देत हन हम। तबे तोहे नाहीं पता चलत। जौन दिन माई बाबू तनिके टुन्न पुन्न होए, साइड होइ जइहें ना, बुढ़ाई पैसा कौड़ी कम होए, और जौन दिन तोहरे भैया के लड़के के लाइन लागे लागे ना, वही सब दूसरे छिड़के बंद होइ जाए, तब तोहरे समझ में आए, तब देख ली मेहरारू हाथे में। बात सही कही भौजी, काहे से दुनिया के मेहरारू हन, उनने पहिले से अपन पेच कसत हन, तू पहली भौजाई हऊ जौन हम्मे समझावत हऊ, बेटवा तू जा कमा। हम समझावत है, अपन घर कायदे से चलाई, ई नाय कि तू नाय कमात है तो नाय। चल ठीक, अब चल ठीक, हम माई से बतियाई, हाँ, ओकरे बाद हम निकलब। जना कहे आज हमरे 500 रुपये काम लग गए। जात ही हम। बहुत बढ़िया दिमाग लगाए बाटी। अब तो अपने मेहरारू के लेके चला जाही कमाए, मेहरारू अब जना कहा कहि दे। अब बूढ़ा के लगे बचब हम अकेल बड़की पतोय। अब दिमाग लगाए बूढ़ा, जवन साड़ी तू स्टैंडर्ड चुन के दिहू है। चला, मिरुआ के जंतु नाय। चला, माई से मिल ली। माई। का बेटवा? जात रहे कमाए। कैसन कमाए जात है? अरे, जैसे सब कमाए जात, वैसे कमाए जात है, और का? एक बैग तोर मूड़ बन गई कमाए के। हाँ, एक हमार दोस्त बाटे है, वो बुलाए से, फोन करे से, कहा तो वो कि भैया आओ, कंपनी में जगह खाली बाटे। और फिर माई, हम सोचत है कि अब दुई भाई है, दोनों जने कमाल जाई, बड़का भैया घरे हैं, मान लो घरे अपन बनाए हैं दुकान डलिया, बिजनेस हइये है, और हम जाई कम से कम अच्छा, एक बात हमें ई बताओ। हाँ। अबे तोर दोंग लिए नहीं नोसर दुलहिन तोर हो गई है, रहा होते 2-4 महीने जाते बाद में कमाए। अरे दुलहिनियों के लिए जात है माई। कैसन दुलहिनियों के लिए जात है? हम बनाइब खाब कैसे? हम अबे एको दाई गया नाय, न कतो तोहे रहे के ठेकान, न अबे एको काम धंधा सीखे है, तब से लेहे चला जात है, काऊ कमाबा, काऊ खियइबे, ना नहीं। काऊ तू खाबा। ये बदे इन्हें सथवा लिया जात है कि दोस्तवा बाटे हमार सथवा में, तो उ हमें नौकरिया फिक्स कराई दे हो, इंटरव्यू हमार फोने से होई है, हमार सिलेक्शन होई बा, बिहार जैसे पहुंचे। अम्मा। का? कैसे इतना तेज तेज चर्चा यही करत हो, बाहरे के सुनत होए त का बात हो? जात हन तोर छोटकू देखा कमाए। अच्छा, अच्छा, ये तो खुशी की बात है। दुलहिन तोहूँ जात हो का साथ में? हाँ दीदी, मैं जात। हाँ, ये लिया जात है तो माई रोकत हईन। का रोकत हऊ अम्मा? अबे उमर समय बाटे, जइहें कमइहें धमइहें, 2 रुपये पैसा हो जाए, तोहू के सेवा सत्कार बिना अपन देख रेख करिहें, मुड़े के तेल चाहे हेन तेन, का रोकत हऊ? एक बैग इनकर दिमाग बना कमाए बिना, तब लेहे चला जात हन घेर्राए नहू के, तो का अबे अपने सुखी पड़ी। बतावा, तू जल्दी से कोई बियाह जब कई दे हो, उ दोंगे काय बाटे, बिना दुल्हा के कैसे घरे रहे अब वहाँ से अकेले? ई बिना त कहे दू चार महीने रहा होता तो गा अरे तो भौजी, हम हूँ लिया जात है ने। अरे तो लिया जाई, अम्मा पागल है ना, अपन पुराना जमाना लगाए बाटी। हाँ, लिया के जा, एको फेरा न गए, न सीखे, न कुछ कहेन। नहीं, अब का माई। जानी का उन्हें कमाई खियाई, का वो अपना खाई हैं। माई। अरे दुलहिन, तू जाए चाहत हऊ इनके संगे ना? हाँ, काहे ना जाबे, ले जात है। कैसन काहे ना जाबे, ई कवन बात हौ? अगर खुशी मन से जाए चाहत हो त आ जा, नाहित भाई। इनमें कवन नाराजगी वाली बात बाटे? का केहू बाहरी साथे जात हन का उन? कहो अम्मा। का? तू तो गजब बुद्धि लगाए हो, कहत हो जिन जा, जिन जा। ये कुलारी बगले जितना लड़के हैं, ढकेले बनाए जाते। बीसन दाई महतारी बाप झगड़ा हल्ला होए तब ना जाते। और छोटको कितना निक दिमाग बुद्धि के हैं, अउतई मान मेहरारू सोच रहन हमरे खर्चा होई गई बा, हम जाई कमाई दुई पैसे। चला, का रोकत जिंदगी भर से कमाई के बा, अब ना जाए भैया। माई, अब जाने दो। ना, एक आध साल रुका रहो तब जाए। अरे पढ़ाइया लिखाइया छूटे भी इतना समय हो गया था ना। छोटकू, तू जाए चाहत है, जा, जा ना, बिहान से लड़के के लाइन लग जाए, फीस कापी किताब लागे। अरे, ई भौजाई है। अरे माई, अब भौजाई है, वो सोचत है, बहाय से नन के निकाल दे, खटाई। ना, ही कौन गलत कहत हई, हैं? बिहान के हमारे दू चार लड़किया बच्चा होई हैं, तो फिर कहाँ से कई भाई के, केहू के एक में बीतल हो, बाई चांस कबहूँ कौनो ऐसन मतभेद होई गयो। ए, पूरा पगला जी, हैं? सरसई के तेले सब काम ना चले वाला बा। दुल्हनिया अनेको रंग के तेल लगावत। चला, चला, तो माई। करे वाला चले। चला, चला, ठीक, का चला। बेटवा ना मनबा? नहीं, चला, माई। हमें तो लागत ना, ये तोके चढ़ाई बढ़ाई पठवत। अरे माई, कौने जमाना के तू रहियउ आय? अरे इनके चढ़ाई बढ़ाई हम जाबे, हैं? हाँ, हमार कमा के दे दई है ने। हैं? तोहरा जरूरत ज्यादा शंकर हाथ है। अरे अब सियान होई, यही बियाह शादी होई, अब न कमाब त का बुढ़ौतिया में कमाब? जानत हन कुल कमाइए भर। जानत हा, माई बाप अबे तोहार जिंदा हैं, माई बाप का राज है, साल तमाम रहा दे होता, अरे तब जाता नहीं। अपन। हाँ, इनकी यहाँ 50 साल खोई जाता, तब जाता, जब उम्र की खत्म हो जाता। नहीं माई, अच्छा चलत है, और तुम लोगन देखा झगड़ा जिन करत जाऊ आपस में। झगड़ा का करब बेटवा, अबे कोखी गदेला रहा होता अपन कुछ दिन, नहीं, अपन माई। देखी ताकि तोहार सब करेर होई गए होता। चला, ढेर में रह। चला, हम आई में देखो। ई 6 महीना साल भर में हम आई जाल करब, हैं? चला हो, आवा। अरे बापा रे बापा, भैया बहनी हमार चला गए। अब कथा लाए हैं? माँ, दुल्हन लाए होई गन, कमाई ले ना आई बाटे। बाटू तब कहिए का आई हऊ? अबे लेके दबकाए बाटू है, ना जाए देत हऊ कमाए। अरे, वो तो यही जुड़ा हन, काम में धंधा, बिजनेस इतना बड़ा खोले हन कि उनका डेरिये चलाए चला जाइए थे। डेरिये चलवावत हैं? हऊ। रोज इतना डब्बा डब्बा, बल्टा बल्टा दूध गजा रहत है, उन्हें कमाई इसमें तो होगा पगले थे रोज खोवा मिठाई। अरे बप्पा रे बप्पा, अबे हमार भैया इतना नादान रहे ना। अरे बूढ़ा, ये भैया डकाए रहा, का बियाहवा कइ रहू ता? जा भैया, जा, अब तो गया तू। चला बूढ़ा, अब तू छोटकी के माना, अब तोहे मजा चखाई थे, तू कौने चक्कर में बाटू? माना छोटकी के, अब तो हम ही यस बाना, अब तोहे हम दिमाग लगाई, माना तू छोटकी के। कोयर काट के बाल देहे। अरे बापा रे बापा, धई दे, धई के चली खाई पी ले कुछ त तनकी आराम आराम करी। अरे राम राम, पता न दुल्हनिया का करता, कहाँ बा, देखात नाई बे। ए दुल्हन, दुल्हनिया, बोलता हूँ ना, आइब कहाँ बा? का जनी का करता? दुल्हनिया ले आओ, दो कवर खाए ले रे। पता न कहाँ बाटे, ना बोलता। चली देखी का करता। दुल्हनिया, ए दुल्हनिया। का अम्मा? अरे हम आए वहाँ से कोयर काटे बाले, भूख पियास लाग रहा, कब से चिल्लात है दुल्हनिया, खाना लियो, खाना लियो। अबे ते सोवत है, तनिको खियाल उआल बा, बूढ़ा खइही कि नाहीं? भूखान हइन तब तना तेज बोलत हइन। का चिल्लात है, भूखान हउ त किचन ना देखे हउ का? किचन त देखे है, अरे बाटू तो दुई कवर दा खाए पी ले, हम कब्बे से इंतजार करत हई, लेके आवत, लेके आवत, वही चिल्लात हई। तोहर पता नहीं चलत, तू यहाँ नींद लेत हऊ। अरे अम्मा, हमार जीव ना निके रहा, हम खाना वाना बनाए ना, हम तो कहे तू बासी ओसी मसक गई होबू खेते में, और पायल हमार कहिए टूटब बदले के नाव ना लेत हो, का हम कही तब तू जनबू का? करे कहिए हम बासी खाइत है, आ तै नींद लेत है, कहत है बासी खाए है। अरे हम देखित ना क्या ना हम लड़के है क्या बासी खाए? हमार तबीयत ना ठीक बा अम्मा, खाना ना बने है, हाल हमार पालवा जा बदल के लेके आवा, वहीं चाट समोसा मसक ले। ए, एक काम करा, पालवा जैसे चलत वैसे चले दे, अब ऐसे ऐसे बदलाए, 4-6 महीने ऐसे रहे दे, बांध बांध पहिरिया। बरबरा जिन अम्मा, हम आज ही चाहे जा लेके आवा। राने परोसे हम 2 दिन से मोहारा ना डाकत है, दतुइन छिल के छिल यहीं कोने तरह फेंक देत है। पकड़ा। मोहारा ना डाकत है, देखत है, भाई चलाई ले आए बे। एक गोड़े पता नहीं कहाँ गिर के कहत है। चलाई ले आए बाटे चुप मार के पहिरिया। एक गोड़े कतौ गिर गई, एक बचा बा। देखा दाना वाना बेचा, पैसा कौड़ी होइ जाए, तब जाई बदलब। ला पकड़ा। ये देखा, बनिए कतौ ना गया, फोन कर झट से आज ही बेच के ले जा, बदल लेके आवा। बनिया कतौ ना, हमरे मौके पे नहीं आई बनिया। आई है। ना भाई, हम बेचब। जब हमार गोड़ छूछे रहे, तब तोहार पेटवा छूछे रहे। पाल ना बदलाए, खाना ना बनवाए। इतना बड़ा ठाने हऊ? हाँ। कुल जानत हऊ हाल। खेतिए गृहस्थी के भरोसे बाटी, एक पैसा कौड़ी ना हाथे। कुंवार लड़की नाय है, विधवा नाय है, सुहागन है, ऐसे गोड़ लेके रहे। अब बा चले आए बा, हला ये कोढ़ा एक खिया। गोड़वा कहाँ पे बुढ़िया हेराई गए बा, एक गोड़वा कैसे पहनी? हेरवाऊ नाऊ। हाँ, चश्मा फोड़ दे मनई ने। अरे बापा रे, ये गोड़े पायल गायब होइ गया। कनवा बहिर हो गया, लटका ही इतना बड़ा कान जाए के बा। सुनिए तो आवत है, कह जाए बतावत है। तो काहे इतना गरमात है? हम तो गरमात में खिसिवावत हो? हम तो कहे दुनू पायलवा बात हो। कह जाए कहे एक गोड़े गिर गया, एक गोड़े गिर गया, दुआर मार डोल के लाज लागत। चश्मा, हाँ। अखिए गई बनकर कनवा चला अरे राम हो राम, हम ना जाने, तब तो बड़ा पैसा लागे बदलई में। पैसा लागे चाहे कौड़ी लागे, खेत बाड़ी ना बे, रुपये पैसे ना तोरे। करे ऋण कर्जा लेई? हाँ, जा हमार बदल लेके आवा, कर्जा लेके बदल के आवा। ऋण कर्जा लेई तब तोर पायल बदली। कहाँ थू तो हमार बड़ा परिचय बाटे, उधार उधार कह देना, कौनो आभूषण वाले की है। अरे राम रे राम, सोचत रहे है समझदार बाटू है, कुछ दिन खेल ले चलबू, लेकिन तू ना समझदार कैसन बाटू। समझदार? का तू सड़ियो निकाल फेंक दे? ला भैया, और बचा रहते कुल। जब तू ठाना बाटू है, अच्छा, जौन करे के बा करा जा। अगर हमार पायल आज ना बदल के आए, तो खाना ना बनाई बा, किचन में ताला मार दे। इतना बवाल जिन बनवा, जात है केहू से ऋण कर्जा ले बदल के लेके आई। कैसन बवाल? पायल बदले कहा थे बवाल है, ऐसे लागत मार जात है करे हम। अरे बहिनी, जा अच्छा खाना बनाई आवा हो, गोरुन के कोर पानी ना दो, जात है केहू से पैसा कौड़ी लेके बदल के लेके आवत है। जो पायल बदल के लियाई दो, तेउ खाना बना तैयार कर दे। जब तक पायल नहीं आए, तब तक खाना ना तैयार हो। बनाए रहबू, भूख लाग बा, आई त खाब। हाँ। और भी नहीं, इतना बड़ा पेट बाटे, भूख लाग बा, जा लेके आ बदल के। जात है, पहाड़ भाई है तू तो। तू बूढ़ा ना, साड़ी बीस बीस देत रहो छोटकी पतोहे के ना, साड़िए ना लियाई के अब तू देबू। अब कहियो गहना बदलबू, बहुत कुछ करबू। देखा करा अब तो शुरू के हे बाटी हम, लीला आपन। चलत है काट पीट के सब्जी रेडी किहे रहबै। अगर पायल लेके आई गए ना, आज गरमे गरम बूढ़ा के हम पकौड़ी खियाई देब। वो हम काट पीट के रेडी करत है, देखा कब आवत है। अगर काटे रहब, अगर पायल न लेके आए, तो हम कटा सब्जी ने तो फेंक देब घूरे में, लेकिन खाना कतई न बनाई। जब पायल आए तबई हम बनाई। बिटिया पतोह जे करे रहा है ना, थऊ रहा है ना, आए तो रहबे जिन करे। इतनी नंगाई, इतनी नंगाई किहिन ही पायले बिने, इनकर पायल बदल के लेके आई गए, चली दे दे। जगदम्बे, जगदम्बे, माता मेरी, माता मेरी, तुमी भवानी शिव शारदा जान लिया। जगदम्बे, जगदम्बे, माता मेरी, हे। माता मेरी। रिल्ला बनवत हऊ? कैसा रिल्ला, रील? रील? हाँ। समझत हई। तो हमरे लाग बा भूख, इतनी जिद मचाऊ गए, पायल बदले, पायल तोहर बदल के तो लेके आई गए। सही मम्मा? हाँ, तो खाना वाना भा बा कि नहीं? अरे अम्मा, काट पीट के धरे है, जब चलत है बनाइबे। अरे मोरे बप्पा रे बप्पा, इतनी भूख लाग, बड़ा आशा लगाए रहे है, खाना वाना बनाई देहे होबू लहला। अरे राम। अम्मा, पायल तो बड़ा चौचक लियाई हऊ। अरे अम्मा, आत्मा हमरे तसल्ली मिल गई। हम तो कही गई होबू, चोटहिया जलेबी, बड़ा बड़ा समोसा, चटकार चटनी मसके होबू, हमहू के लेके आवत होबू, तबही हम तनिका ढील होइ गए। हे बहिनी, इतनी बड़ी बड़ी बात जिन फेंका, हमार जीव जरत है। तू खाना नाई बनाऊ है, इतनी दूर जरी पाक गए आए। जलेबी अपना मसके होबू, सीधे हमें लियाए हो तो हमहू चाट ले। का हरदम बोलत ही रे, जलेबी मसकइ गई रहे, अब जहर जिन बोला कर, रिन कर्जा लेके पायल बदल के लेके आए, जलेबी खियावत हैं। बिना कुछ नाश्ता पानी के इतना कड़ा बोलत तोहरी के ना मन हमारे इतना बड़ा ना दौड़त है। अच्छा ठीक बा, चल, हाँ। बनाई थे। बनवत हऊ। अब चला, बाहरे बैठ। हाँ, जा, बाहरे बाहरे बैठ। अब्बे बैठ। ई खाए के बेला हो गई है, रेत के धाई देत हऊ। लेकिन बेला, टाइम कह जात है बेला। अब इनकर एक्कै गहना बदले में हालत पंचर होत। अब हम कहियो गेम लगाई, अब देखा करा। चला, छोटकी बहुत मानत रहू तू। अम्मा। का? हाँ ला पकौड़ी ली ला। अरे बापा। अरे मतलब आराम आराम से खाए ले। ये लेके आऊ, सबेरे से जरत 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 तब आई पकौड़ी लेके आऊ है। आए जब सुबेरे से कुछ नाई खाए रहो तो पकौड़ी और चाय देत है मसक ला। आ इहौ जुड़ा के एकदम पानी, पता न कब से बनाए रही नी, न्याय कहीं घर में तनकी दे जाई। खाए खाए खा, और ज्यादा भाव मारबो तो इहे लेके चले जाब। अरे भाई, अब तोहार जमाना आइ गे बा। दा हमार छोड़ा, भाव मारत है। अब ज्यादा हो तो हो बता दू, उतार लेबे। सबेरे से एक कवर देत है नहीं है, तब आई कहत है नहीं, भाव मारत है। एक कवर बाटे, एक पर एक लदा लदा जा, जा। हे दांतौ ना भर हिचे जात है। सरवा महीना में 30 दिन काम करा तब जाए पगार मिलत है। हम तो ई सोचत हई ना, अगर कौनो नियम आ जात 15-15 दिन पर पगार मिलत, आराम से खर्चा पानी चलत, नाहीं सरवा ने ना भारी पड़ जात महीना बिताई। अरे माई रे माई। बेटवा के पगार पता न कहिया मिले, धान जरा जात बा, भरई के बा, सोड़ा मारई के बा। जब कहा भैया पैसा कौड़ी नाई बाटे, कैसे धान पिसान भराए? इनका रोज कहीं भाई पेमेंट मिलता ही नहीं। ए माई। का? पेमेंट वेमेंट के बात जिन कर, आज पेमेंट मिल गया बा। मिल गया? हाँ। अरे भैया, धान जरा जात, कैसे धान भर हाँ, धान जरा जात बा, यूरिया जवन कुछ भी बा, लेके फट से पूरा पूरा पैसा मिल गया, नाहीं तो हरदम बाकी कइ देत रहा। अच्छा, अच्छा। पूरा लग धाई दे, मनई धाई दे, हाँ, ले जा घरे में तुरंत धाई दे, केहू देखे नहीं पावे, जानता हूँ ना, रान पड़ोसी बहुत बुरा मानत हैं। चला, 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 ठीक है। अब हाँ, कहीं इतना कमात है। हाँ। अरे बाप रे बाप। आय माय रे माय। ए मलकिन, तनिका चाय पानी लियावा हो। अरे कम से कम पनिया ही दे तू ना। करे मर गई का रे मलकिनिया? ई तो चार दाम सुनबो करत का है? का है बतावा? कहीं खुश ना है रे, रोज आवत रहे, खुश रहत रहे। अरे खुश काहे ना है? खुश था, अब कैसे खुश रहा? अच्छा, पानी लेके आवा। पानी ना, खाना पानी आग लगाए जर जाए। पैसा हमें चाहत है। पैसा चाहत है? हाँ। तैं पैसा चाहत रे? माई पैसा लिया दिया निकाल के, जा लिया के हमें दे। अबे काम धंधा बा, बाद में पैसा ले ले, अगले महीने में ले ले ना। काम धंधा कैसन? जा यही लागे मांग के लिया के हमका दे, तबे खाना पानी देब, नहीं तो आज के बाद तोहरा खाना पानी बंद। जो लेके आओ, बकवास जिन कर। नदी गाड़ू, भैया उखाते बहुत कुछ और कुछ मीठ मीठ रंग रंग का आइटम मस्का। उहे हमारू संजय बाटा का, हमें जब मना कि ना रुपया लिया के दे रुपया। अरे बप्पा रे बप्पा। सोचा जिन, उठ के जा लेके आवा बूढ़ा से। अगर न देब तो खाना पानी न दे, बड़ी दिक्कत बा। चल अच्छा, अगले महीने में देब, तोहे पूरा दे देब। कैसे अगले महीने में? हम देखे है, लेके आवा। यही लागे? हाँ, यही लागे, लेके आवा। अब तो भूख लगई बा। चली माई से कौनो जितना बहाना। लेट करबा, उतना दिन खाना ना मिले। अरे नहीं, अगर नहीं, जल्दी ले आइबा, जल्दी खाना मिले। नहीं, मलकिन लेके आवत है। मलकिन, इनकर माई मलकिन है हो, पैसा कौड़ी हमका ना लिया है। अब अगर पैसा ना लिया के देहन तो ना नदी गाड़ू को ना खाना हम बंद करब। ये कौन चक्कर में है? बेटवा पेमेंट पाई गया, चलत हई 20 किलो पाइप फैलवाई देबै, खरीदवाई लेबै, फैलवाई देबै, भरवाई देब धान, सोड़ा मंगाई, सोड़ा छिटवाई, तब जाए हम ठौर। अरे, कहाँ जात हा हो? ए माई। का? हम ई कहत रहे ना। हाँ। वो जौन पैसवा पाए है, हाँ। दे देती। कुछ काम रहा, जौन तो कहत ना रहे, भैंसिए खरीद ले, भैंसिए खरीद ले, घरे में दूध ना बा। तो 20,000 सोचत है, मेहर वर्ष लगाई के 50,000 लेके भैंसिए खरीद देइत। हे बेटवा, पहली बात, एक बात ई हम बतावत है हाँ। कि धान भराई के बाद पाइप खरीदब, सोड़ा खरीदब, ओमा मरवाइब, और काम करे के बा। इतकी पारी भाई, भैंस वैस ना खरीद जाए। नाहीं माई, ते मनते ना, हम व्यवस्था ओकर करे, पहले पैसा देते हैं। कहत है, इतकी पारी पैसा बचबे न करे, कहाँ से भैंस आए? अरे हम व्यवस्था करे ना, तोहे करे के बा। ना, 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 देखा था। पैसा दे ते कहते मनई ना, हम कमात हूँ, तू कमात हो। धान सुलगा जात बा, हाँ। हाँ, जात दे मनई ना, दे हमार पैसा। चल दे बाद में। काहे ना देबी, दे हमार। अरे, अरे। अबे सीधे सीधे कह दे, हमार पैसा दे। काहे बौरान है रे? दे रे पैसे तैं। और कमवा कैसे होए? हाँ, कमवा हम करब ना, हमार जिम्मेदारी हो, हम करब। बिहान त कहबे पेमेंटवा न लेट मिलत है। अरे मोरे माई, त काहे इतना पकावत है? हमार पैसवा दे रे, पेमेंटवा लेट होए, हम उधार, ऋण, कर्जा, बैंक से लोन ले करब। हमार पैसा त दे। नहीं बेटवा, इतकी काम कराई दे, तब देब बाद में। दे पैसवा, कहाँ घर में धरे, बक्सवा बताओ, करबे का? तलवा लो तोड़ दे। करबे का तैं? दे पहले, तो हम तो बता दी, पहले हाथ में पैसे दे, तब बताओ। ना दे, पहले पैसे बता। अरे मैया रे मैया, काहे ना देत आई रे? बस मुंह फोड़ दे। बहुत चिल्लात हया, खाबा ना का? धनवा जर सुलुक जाए तब पैसवा लेके चटबा। पैसवा कहाँ धरे हम मनाई नहीं, बता दूं ना, मार में आई बा, पैसवा मार तू दे दू। पैसवा कहाँ धरे पहले बताओ। दे मार पैसा। पैसवा लेहे है, हाँ, ना दे, दे। ले आई, दे। हाँ। दे, कहाँ ले आई? कहाँ ले आई पैसवा? ए, या बेगी में डार दीन, बेगी में पैसा डार दीन हो, बेगी में डार। अच्छा, आधा ले ले, आधा मैं एको रुपया न देब। आधा दे। आप अगले महीने से तोके एको रुपया न मिले। हमार मेहरारू अरे, अगले का, यही महीना के लेहे जात है कुल, अगले महीने के बतिया ही छोड़ा। अब हमार मेहरारू पूरा पैसा रखे, ठीक? अब तू हमार जिम्मेदार ना हो। करे विनाश के पाखी आई गया अरे का? चल विनाश के पाखी, जिंदगी भर लेके दबाए दबाए धरू हमार मेहरारू, अब हमार पैसा ले। तोहर माई मलकिन बनी ही? हाँ, मलकिन बने। जिंदगी भर तू बाबू के पैसा धरा, हमरे पैसे में ना मालूक खाऊ। बाबू के जांगर पैरो घट गया, घर गृहस्थी कैसे होए? तोहर मेहरारू वहाँ से मलकिन बने। चला हम चला, तो हम धरवाई तोहरे मेहरारू के। चाय लेके छिपाई के बैठी है अब तो, जब तक ना दी ग्याड़ू पैसा माई से मांग के ना देही, तब तक देब ना। मलकिन। का? चाहिए पनिये देबे? कैसन चाय, कैसन पानी? मतलब जब तक तोके पैसा नहीं मिले तब तक ना देबे? ना, जब तक हमें पैसा ना मिले तब तक खाना पानी चाय एक बूंद एक अच्छा, गिलास ना देब। अच्छा, ये बताओ, यही महीनवा के चाहे कि अगले महीनवा से? तुरंत, तुरंत। यही महीनवा, यही महीनवा के ना, जौन लेके आया उहे चाहे। कैसन खिसिवावत हा जब लेके आई है त? दे, अब तो दे। अगर आज के बाद खिसिवाया त हम रहबे, तू खिसिवाइबे? नहीं, नहीं, नहीं। फोन पकड़ा। ना दे ग्याड़ू। ला, मस्का। लेके बैठा। के लेहन सोचन गिर न जाए। लेके बैठा है। तब का? का करबे कुल पैसवा? बता। ऐसे ना तोसे मतलब बा, हम का करब? दे, हम धर रहा। साड़ी, लुआ, कपड़ा, अगड़म बगड़म, हमरे बड़ा खर्चा, तोहे का दे दे? बस का हमरे पेटी हमरे। अरे, ऐसा से गिनबे तब तो 4-6-10 हजार के ज्यादा ही दे देबे। बचपन वाला चीज भुलाए जो, ठीक? आई कुल तोरे बस का ना बा। लाओ, हमें लौटाए दे, वापस कइ दे। अब्बे जनता ना है, ढेर कला बतियाइबे त। हमरा जैसे ही आए वैसे ही गिने, अब गिने तब ना। अच्छा, चल, अब हट। हम गिने सीख ले वैसे चार गड्डी ले धरत है। लाकिट पहिनत पहिनत हमार जिंदगी खियान जाता। अब चलत हई बनवाए भार, मिले चांस मारब छक्का चौका। हे दुलहिन, हे। का अम्मा? उठा तनकी, चला हा गोबर सोबर परा बाटे, गोरू कोरो नाई त गोबर उठाई, तनके उठा ता। अरे अम्मा, इहे उठते त रहे, लेकिन हिम्मतियत लेते ही नहीं आइबे। गोड़वा अम्मा ना, हथवा गोड़वा सन सन, सन सन करत, ऐसे ही, ऐसे ही करत, इहे मन कहत के तेल लेके रगड़ देते, कुछ हिम्मत होत, हमरे त हिम्मत ही नहीं आई कौनो अम्मा। बीमारी धइले हस का गोड़वा में? अरे अम्मा, कमजोरी बा। तनिके जा तू काजू, बादाम, छोहारा, मुनक्का लेके आउ तू, पीसी सिली लोढ़ा से, और आधा लीटर दूध में चुराई त एक पौवा चीनी नाई के, और कुछ खाए पिए लागित ना, जरूर दहिया में जान आ जात अम्मा, तोहरे के यहाँ ऐसे हो जाइत। हे दुलहिन सुना, बेटवा गा बाटइ ने, भैंस लेके आए, दूध होइ जाए, उहे खाऊ पीऊ, पैसा ना आए बहिनी, कहाँ से काजू बादाम? पैसा ना आए त हमें बेच दे। हमही बेच दे। नहीं, काजू बादाम न लियाई पाई, भैंस आ जाए, दूध खाऊ, चला हा गोबर उबर उठाई ले, गोरुन के चल कोर ओर नाई दे, चला उठा दे। गोबर उठाई तब, जब तक गरी छोहरा मुनक्का आए न जाए, जब तक हिम्मत होए न तब तक हम ना कह सकित। और इतना नाहीं अम्मा, ई लकिटिया देखत हौ, कहिया से पहिनत पहिनत जिंदगी खियान जाता, हमका एक ही हार बनवाई दे। हार? हाँ। हार त ना होइ पाए रनिया। अरे हऊ उचवा पराला खेतवा धाई के लेकिन बनवाई दे। गई रहे हा खेते में, देख देख हमें सब बिचकी मारत रहा, हंसत रहा। काहे? कि कहिए सारी लाकिट लटकाए हैं इनकर। के हार पहिर के डोलत है? डोलत नाई, बात है सबके, हमरे त नाई बा। तोहरे नाई बा, त हो न पाए तनी जल्दी। ना होत, हम ना उठब बेडे पर से, जाई से। अरे ऐसे जिन करा। अब जा, तोहर बात ना सुने चाहे। सुना, सुना, खेतवा धाई दे त का खाबू? अरे खाई ले, हाई ले जा। चार पैसा उहिन से निस्कत बा, दाना निस्कत, भूसा निस्कत, खात हऊ, नहात हऊ, बिहान भैंस आई जे, ओके। तोहई खाई नहाई के ओके मोटात हऊ, हम ना, तू जा यहाँ से। ओके दाना भूसा चाहे भैंसिया के, त तू ठान के बैठी हो हारे बिना। भैंसिया छोड़, दूध चराए, चराओ तू और हम दूध पियब, जा। अच्छा, इतना ही हरावन ना आए हो। अच्छा, उठा, चला करा धरा, जा थाई एक खेतवा ही धई दे, तोहई हार बनवाई दे। हाँ, जा। हाँ, चल। जा, जब तक ले नहीं आबू, तब तक ना जाई हैं हम, तब तक हम जाई नहीं सकी। पोके बेनकर गाय भैंस जाई हम उठाई, और हमरे पहिने ओढ़े बिना नाय मलकिन है, खियावे पहिने बिना नाय मलकिन है। काहे नाय मलकिन है? तोहई बिना बेटवा भैंस आने पठाई दे, हम कहे हमार पतोह खाए हलक चलक से करे, मोटाई जाए, ताकत होइ जाए, पैरुख होइ जाए। अब तू खेत धरवावत हो, खेत धई देत है, देखी दाना भूसा कहाँ से होत, कहाँ से तू खात। हाँ, जा पहले धरा, मैं झांसा जिन सुनावा। चला, चल भाई, हम जात है खेत धई, हार बनवा के तोहे लेके आवत है, लेकिन चला आवा, उठा, उठ। जा पहले, जब तक लेके नहीं आइबू तब तक हम उठ नहीं सकी। ये बहुत अनियत के है बाटिन, अब चांस मिले बाटे, हम फायदा उठाए के। हाँ, बतावा, इनके अपने फैशन के आगे और कथउ खियाल ना आइबे। कहत हइन खेत धई के हमें हार बनवावा। बतावा, हमरे एक बेटवा पतोही और हैं, एनहिल बा का? एनहिल थोड़ा बाटा है, इतना भाव मारे हैं, इतना परेशान कई रही हैं। 50,000 पेमेंट पाए रहेन, वो नदी के गाड़ू ले गएन, पता न का के हैं। अम्मा! का? हम जात है नैहरे। काहे दुलहिन? हम्मे लखत लखत 5-6 घंटा होई कि दिन बुड़ाई जात बा, और तू अबे तक कौनो खबर ना देहु, गहना बनवाइबू कि ना बनवाइबू, का कैसे कुछ ना। हम ऐसे अच्छा जात है अपने नैहर। अरे दुलहिन सुना, सुना, बनवाई दुलहिन, तनकी 2 दिन के मौका दे दे। गई रहे एक जने के यहाँ रेहन धराई खेतवा, वो तैयार ही नहीं है ले। अरे चुप रहा, जटाऊ इहाँ हरदम पैसे दे खड़ा रहत हन, हुई उनकर रोजी रोटी है, कैसे नाई देहन? अरे दुलहिन, ऐसे जिन करा, 2 दिन 4 दिन तनकी मौका दा, दे दे, बनवाई हमें आशीर्वाद दा, तू गहना बनवाई भाऊ, हम चले। नाही दुलहिन, नाही, बनवाई, बनवाई, जिन जा, ऐसन जिन करा। नाही, हम जात है। अरे रनिया, जिन जा। क्या बोले? आशीर्वाद ना देखो, धरे रहा। अरे बाप रे बाप, ई तो चली जात, जा, जा तोरे मने करब, जा। हो देखा, इनके हार सूझी बा। इहाँ सोचत हन बिहान बुढ़िया खेतवा धई दे, त दाना भूसा कहाँ से होए, हमार गोरू चौआ काव खाई, हम सब काव खाब। खाली इनके फैशन में दीवाना है, कब हार बन जाए, हार, हार इनके सूझी। चला ठीक बा, तोरे मन करब। अब इन्हें पता लागे, जब बनाई बनाई बेलना से रोटी खइहैं तोर तोर न, तब समझ में आए। हम सारा डिमांड अपने नैहर में से पूर करब। ये कौने चक्कर में? जब तक हमका हार बनवाइहैं ने, तब तक हम आवे वाली नहीं है नैहरे से। हौदी पानी कोयर झाड़ू पोछा बर्तन कचारा पछारब जब करही तब समझ में आए। नैहरे से ना, नैहरे से हमें चिरौरी कइके मंगाइहैं। आउ, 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 तोका बनवाइब, नाहीं त बनवाए के लेके चलही हमरे नैहरे। तबई हमें आइब, अब जात है। जा 4 दिन जहाँ किचने में गऊ ने, जौन बैठे बैठे खात हू, ऑर्डर दे खेते में से, अब इनके समझ में आए। चल थई बेटवा के छोटके फोन लगाई। हेलो। हेलो। हाँ बेटवा। हाँ माई। ठीक है या ना? और बाटू ठीक ठाक? हाँ, हाँ, हम ठीक है, आपन बतावा। हाँ, और बतावा, बहुत दिन बाद फोन करू। बहुत दिन बाद फोन के, बहुत अर्जेंटी बा, बहुत जल्दी चला आवत जा दोनों परानी। अरे का भा? का बताई, आवा यहीं बताई। अरे खैरियत बा? हाँ, हाँ, आवत बतावत है। अरे तो मतलब इतना इमरजेंसी बतावत हो, कुछ गड़बड़ उड़बड़ तो नाई बा? कुछ गड़बड़ नाई बा, तोर भौजी नैहरे चली गई हैं, इतनी बेला करवाइए धरवाइए केहू नाई बा, उहो भाव खात बा नैहरे जाए के। हाँ। हाँ, आवा तू, अब उनकर हम भाव उनकर समझब। चला, अच्छा, ठीक बाटे, तो फिर बिहान हम गाड़ी पकड़त है। तुरंत आवा, दुनो परानी। अच्छा, ठीक बाटे। हाँ। चला, ठीक बा माई, रखत है। आवा, अब इनकर भाव हम इनकर निकार के तब छोड़ब। बेटवा आइ जाता, तब इन्हें बतावत है, जवन इतना भाव मार रही हैं ना, तब इन्हें पता चले। चला। का रे हे माई? का? कहाँ गए हमरे मलकिनिया? तोहरे मलकिनिया तू ना जनता का, कहाँ गए? अरे बतइबे कहाँ गए? भाग गई नइहरे। भाग गई नइहरे, तू भेज दू जबरदस्ती झगड़ा कर के, हैं? चुपई रहा, इतना चिरौरी करत रहे, रुक जो, जिन दे दुल्हनिया जिन जो, लेकिन बैग उठाए चल रहे, हमसे चिरौरी करवाई रही बा, मार आदर लगवाई रही, कहत हार बनवावा। हार बनवावा, बनवाए ना सकतू मेहरारू के हमरे हार। का रे, 50,000 रुपया ते का के है, मैं ई बताओ। मेहरारू दे दे, करबे का कुछ? हमार कमाई हम ले, अरे मोरे बापा। आज तो हमार मतारी ना, हम जाते अपने मेहरारू के लगे। ससुराल में रहब। अघाई जाबे, ससुराल में रहबे। जो, जो देख कहाँ रहत है। जा रे ससुराल में, आज तोके छोड़ के जात है। नहीं आइब घरे। अरे बाप रे बाप, मेहरी के सारा पैसा दइयन, तबो मेहर हाबी बाटे कहत खेत धई क हार बनवावा। इतना बड़ा इन्हने हमें तप्ता लगाई रहा है हो, बिहान खाई ने, तप्ता देखावत हन है। कहो अम्मा, कुछ बताइन नाई? नाहीं, खाली ये कहिन भैया जल्दी से चला आवा घरे। अब पता न का भौजी और भैया के का लफड़ा चलत बा, चला देखी। माई पा लागी। खुश रहा लाल, आइ गया। हाँ माई। रहा भले ना? हाँ। खुश रहा दुल्हन। चला, आइ गया, यही लागे चलत जा तू सब कचहरी। आए? हाँ। कैसन कचहरी? कचहरी चलत बतावत है। चला। का बतिया माई? चला, आई तो बताई। चल बेटवा। कहो माई। हाँ? ई जमीनिया कुल हमरे नाव कई के गलत त नाय करे हऊ? का गलत केहे हई? जब से तू सब गया ना, हाँ। तोहार भौजाई गेम गेम, गेम गेम हमें भूजी ना है। इतना आदर लगवाई रही बे, इतना आदर लगवाई रही बे, हे चाहे हाउ चाहे, गइन उनके मनई कई देहे है। जब माँ छोटकिए कुल करे, छोटकिए ले आवा, चला। ई कुल के मारी हमें भेजे रही परदेस। हाँ। जब से ससुरारी मा है ना, रोज दतुअन, रोज दतुअन, बरस त एको दिन देखे के ना मिले। पैसा रहे तबे सरवा बरस मिले, नाहीं त लागत ना दतुनिया भर जिंदगी भर चलही के परे। सरवा एको अउतौ ना बा के अच्छे से तोर लेई। हे। हे मलकिन। का दतुइन तोरत हा, हाला? कहो, हमरे एक बात ही नाहीं समझ में आवत है। का ना समझ में? कल दतुनिया। का बा बताओ? हम तो आए रहे वहीं से। कहाँ से? घरा से और कहाँ नदियाड़ू? का भा बताओ? तो हम पीछे पीछे चला आया। का करी, हमार जीरा ही ना लाग, तोर मायवा हमें खींच लिया है। खींच लिया है। हम तो सोचे रहे चलत है खाना पानी बनवे भी नहीं, बुढ़िए चिरौरी कई के हमें बलाइबे करे, जितना हम कहत है मार कहवा करबे करे, गहना सहना बनवाए दे जौन जौन कहत है। तो हम पीछे पीछे चला आया। कैसे खाना उना बनत बा, कहीं पड़ोसी वड़ोसी ते ना सेट कैल हेस का? एको दाई ना फोन करेस ना? एको दाई ना फोन केहे, जब से आई है सना में। चल, चल आवा, चली देखी कहाँ अरे, हमने मजे से खाई जाए, छोड़ा जाए, तो वहीं खाए हो चाहे जैसे। अरे नहीं, नदियाड़ू, चला देखी कैसे कभो चूल्ही ले झकही नहीं जात रहे। तुरंत चलब, तुरंत आई जाब, वहीं से हम रहब ना एको मिनट। चला पहले देखी ते। चला, ई लगे चली, तब बिना तू नहीं करे। ऐसे ही चला। चला। ऐसे चला ना भाई, धूमधाम सज बज के जाबे ते दिक्कत होए। आओ जल्दी। अरे माई। का बेटवा? एक महीना हमहू का आए होई है, भैया के फोनो सोन ना आयल कबहूँ। भैया तोहार ना निकम्मा होइ गए हैं, ससुरार थामे हैं, का फोन आए? इतनी बेला जो ससुरारी निक लागत है, हम सब निक लागत है। अरे आज तो गए नहीं यार। अम्मा पा लगी। का वही तो आ पा लगी कर का छोटकू तू कब पधार दी है? अरे हमें आई एक महीना होई है भौजी। तब कहत है माई काहे फोनवा ना करत? बूढ़ा मेनकत ना आई है। का से खात रहे इतना दिन हमने ना रहे त कब आए थे? अरे एक डेढ़ महीना हो गया तो हम अरे मिठाई उठाई लिया है हम सब दा। अरे तो मिठैया भाई तक रखा रही का? मिठैया तो खुदे लेके आई हो। तो हम तो सुने तू मर गया, भागत भागत आए दा तू मुँह में लेके। मराई बिना थमई गवाई रहू तू, और कथा बिना देखे गई रहू। तो चौतरा से बैठी हो। मराई बिना गई रहू, लखे रहू, माई मर जाए तब आई। ये तो बहुत बोले लाग माई भौजी। अरे कुछ कहा बोलत ना, मिठाई दे जो कमा के लेके आई है। हाँ। ये सब हमारी भूजी ने, तोहार सब कहीं बा का, तू सब आया के था बिना? अरे हमार सब घर दुआर है, तुम हिस्सा बा हमने के। और सब हिस्सा के था के हिस्सा। एक अपन तो एक मालिक है, पता हो? हट के चले जाया। के करे जवन रहा लिख पोत दे। अब हिस्सा उस्सा दिलाई या कुल माई हमरे नाव कह दे हो। वो हमरे नाव ना, हमरे मेहरारू के नाव करे हो। का बोला था? अरे माई, ई कुल का काहे ना बोलब? तब तो ताव देख भाग के गए, मेहरी के लेके नहीं ससुरारी रहे है, काहे ना बोलब? नहीं माई, ऐसा ना करे। ना, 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 यहाँ कुछ ना है, तू भागा यहाँ से। ए अम्मा, जा ससुरार तो निक लागत ना। दिमाग तो ना गड़बड़ बा का, का बोलत हो? हाँ, हार पहिरत रहू, हार छोड़ के हमें भाग गऊ, इतना मनौना ले रहू। अरे नहीं अम्मा, तू ऐसा ना कह सकतो। अरे काहे ना कह सकती? अरे छोटकू। हाँ? हार पहिरत रही। हाँ। हाँ, इतना मनावत रहे, इतना कहे खेतवा धई के हरवा बनवाई दे, इतना चिरौ, हट जा, छोड़ दे। नहीं माई, तो ऐसा ना नहीं, अम्मा, तू ऐसा बोल सकते। छोड़ दो हमें, छोड़ा। नहीं, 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 कैसे बेईमानी अम्मा करत हैं? अम्मा का बेईमानी करत है, हैं? माई तब तो खाए बदे चूजा जब छोटकी करत है, छोटकी ले, जब छोटकी यही करत बता। हाँ, छोटकी बम्बई गई रहे, और हमें तो नैहरे चली गई, का हो गया? नैहरे चली गई, हमें तान तोड़ के गई रहो, तो छोटकी आई बे, छोटकी करत, छोटकी ले ले। अरे, ऐसे कुल हिस्सा पूरा कुल लीप पोत दे। जा, जा। मतलब जे करे वही दे दे। हाँ, हाँ, झूठ बोलत है, झूठ बोलत है। नहीं, झूठ बोलत ना, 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 जा, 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 तोहरे बा का। अम्मा, तू ऐसा ना कह सकता। छोड़ दे हमें। भैया, चला, आदत है। मनावत, मनावत, मनावत तोहरे मेहरारू के, तोहई सबके। 50,000 पेमेंट लियान देन, वो लेके चला गए। नहीं भैया, आदत कह दे अगर भाई। अरे, ये अकेल होए ना, नाजायज फायदा उठावत रही। हाँ। बताओ, काहे ऐसन कर रही रे? हम सोचे अकेला आई बूढ़ा के इतना बाका है, कुल हमें दे जाई। अच्छा, ई बदे हमें चढ़ाई के भेजे रहू, जा भैया कमा। अरे, ई बदे भेजे रही का रे? अरे, तू तो बोले जिन राजू, तू तो और मेहर बसा है यार। काय? जब ये गलत करा रही, तू ना बोल सके है। करे भाई, हमने बर्बाद। इतना मनावत, मनावत, हमें काजू लियावा, हमें हार बनवा, हमें पायल बनवा, हमें माला बनवावा। अरे राम, चिरौरी करत करत, आदर करत करत, इतना भाव खाइन, भाग गइन नैहरे, हमें खोपड़ी पागल होइ गई। तब जाए हम छोटकी छोटका के बुलाए लिहे। मेहरारू काजू बादाम खियावत हन, माई के हालत खराब है, ये ना कब नहीं, हम कुछ ना खाब, अम्मा, हम खत्म जाब। काहे ना कह सके? माई का भी खाली झूठ है। झूठ ना, सच है। झूठ है माई। हमरे कहे में बाटा तोहने। नहीं, मैं जौन का भी तौन करब रे मोरी मैया। अच्छा चल, हाँ। हमार लड़का है। हाँ। अब फर्जी बनामा तोहे के है। सही माई? हाँ, अब दोनों जने के बराबर करब। हाँ। तो इन्हन के ताव तोरत रहे, हम कहे इन्हन सुधर जाए, फर्जी बनामा के है, दोनों जने के बराबर करब। चला ठीक बा, लेकिन अब समझ में आयल? हाँ। समझ में आएगी ना? चल माई के तेल ओल दबाई जे माई, हाँ समझ में आएगी। ये तो हमारे ये अकेल रहे के नाजायज फायदा उठाए, ओके एकदम रेल के साफ रेल के साफ कह दे। हमार बहुत पकाए लेहे रहिन। माई अकेल रहे के फायदा उठावत रहे, हाँ। जवन काप तवन कही, हाँ। भगाए दे रही। छटकी भगाए दे। जौन छोटकी साड़िया के दे दे रहे निकल की तले। अरे माई। कुल भाव खाई के हमार खोपड़ी पागल कइ दिहिन। चल बेटवा, चल दुनू बराबर दे। अरे मुड़वा दबावा, चल तू ना। आवा।